अब हाँ, कबाड़ी सुनी तो बहुत तेज टेनी। अरे भैया, कहाँ टेनी मारत है, देखते न। देवी माई भगवान, आज कायदे से धंधा पानी होए। बाप रे बाप, चला हो। अब निकलत है गंवई में, कुछ धंधा पानी कर। अरे, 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 अरे बापा रे बापा रे। अरे, ई भोसड़िया वाले चेटुआ सारे खरकी थे। धंधा वाली साइकिल हो, मत ले जावा कर कतौ। भोसड़ा वाले आ जावे, तोता सरऊ खराब होई लगत, दरकच लग गए। आवे भोसड़ा वाले, आज उन्हें बताई थी, पहिनी ने सारे हर भर गांड हिले ही बुजरव के। और हमा कहे है, शायद धंधा वाली साइकिल हमार हो, मत छुआ ससुर। खाली सार लवंडियाही करे ले जात हैं ससुर, दिन भर टहरी ही। सिटिक सार गांड मार दे हैं ऊपर ससुर के। अब हम पुरनिया आदमी, धंधा वाला आदमी, बुजरक सार आवे आज, आवे आज उन्हें पथुरबो करब। चली दरकस त लगे एक समानी में, अब होए दर दवाई का करब, धंधा पानी कुछ कइ लेई। बेचो टूटा फूटा लास्टिक प्लास्टिक, लड़किया बच्चा मेहरारू ऊढ़ बूढ़ बेचो। भैया कुछ बा बेचाऊ? का हो, के हव? अरे के हो भैया, आवा। का भल भैया? अरे कुछ बेचाऊ बा भैया, लास्टिक प्लास्टिक। कबाड़ी वाले तू है भाई? आई पाइप है बाबू भैया, कुछ दई ना बा, धंधा ना बा कुछ हमार। ये साइकिल है भाई, ये कितना देबे? अरे भैया कुछ समझ दई ना बा, धंधा आज भर ना, आप कुछ जाना। तो तू ही बताओ कितने के देबे? ले ला 150 रुपया दई ना बा। 150? हाँ भैया, कुछ धंधा पानी भर। साइकिल भैया एकदम चलत खाता है, कौनो दिक्कत ना है। दिक्कत ना है भैया, ई कबाड़ के भाव जाए ना, हमहू चलाई थोड़ू नोके। तू भाई हमसे कहा था कबाड़े के भाई जाबे कतौ रास्ते में बेच देबे तब। नाही यार भैया, धंधा पानी ना बहुत यार, जान ला दिक्कत बा, अब लड़किया बच्चा हन जनते सही हैं। लगावा यार पैसा रेट। तोहरा से भरोसे हमहू जियत खात है भैया, जाने है, दुई पैसा पाई जाइत जाने, इस पर परिवार चलत बा हमरा, धंधा पानी जाने। सुदनीपुर वाले आए रहन भाई की 300 रुपया देत रहन, जाना भाई। चला जाए, अच्छा कुछ नमक फमक ले ले है, नून सून, और ओकरे बाद पैसा ले ले है। 300 से एक पैसा कम न दे। अरे का भैया, एके डांगर घेर्राई ले जाई भैया पीछे बांध के, कुछ बचे न, हमें का मतलब बा भैया, बतावा, आप ही बतावा। अच्छा, आपो कतौ कमा जात होइहीं। तब तू भैया न ले पइबे, हमें लगत बा। अरे बाबू भैया, दई ना आवा, जौन समझा देखा भैया। कितना देबा बतावा? रोजी लगाई चलाई भैया, हमरो धंधा पानी आज होई जाए। तो बताओ थिन भैया, सुदनीपुर ये बगल में ही है, 300 रुपया देत रहे। तब भैया हम न ले पाए भैया, इतना बड़ा पूंजी वाला रहा है ने। अबे तू अब दुई पैसा न बचे भैया, बतावत हम ले जाए का करब, डांगर घेर्राई वो के ले जाए के हम। सही बात है, ई तो ई का लेहे है कुल? टनाटन न भैया, कुरकुरे हउ, यार, नल्ली हउए, चिप्स हउए और ये टनाटन न चाहिए भाई। अरे भाई, सामान देता ही ना है, राहत परेशान मत करा भाई। अरे यार, अपन भाई पैसा ले ले भाई। चला तो भैया, हम तो आज ना पटे, हम अब दूसरा दुआर देखी, धंधा वाला आदमी है। हाँ तो ठीक है, सुने, जब तू भाई पैसा ना देता तो नन्ना लड़कियां है, हमरे पास सामान ना हो, तो का दे? बेचो टूटा फूटा इलास्टिक प्लास्टिक टीना बो। ए कबाड़ी, रुका, रुका यार। हाँ भैया। अरे आलू लेबा? आलू तो भैया बेभवा, आलू का करब भैया? ले लेता भाई, बहुत भूख लग गया हो। आलू बा भैया, आलू ना, गेहूं चावल वावल होए तो अगर दे तो फिर टीना। का ले है यार? बहुत सामान भैया, टनाटन बा, कुरकुरे बा, शैम्पू बा। है ये दे दे हमें ये। आलू ना मिले भैया, धंधा देखा, पैसा लगाई चला आई। अरे एक पाव ज्यादा ले ले है। कुलहीन तोड़ दे, पूंजी तोड़ दे है अगली। अच्छा, यही वाला दे दे। अरे नाही भैया, पूंजी टूट गया हो, जान ला, दो पैसा अगर ना कमाब तो कहाँ से खरीदब भाई? अरे समझा करे। ए, आलू। हला, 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 हमार कुदरिये ले, दे, ले। नाही, कुदार, कुदार रखा भाई, ले। भाई, मैं पकड़ लेही के तो हमें फिर। नाही, अब लड़किया बच्चा भाई, जाए आलू फालू पैसा होत दे। ले, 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 नाही ले। भाई, हम चलते फिर। ले, ले। अरे परेशान मत करा भाई, कबाड़ी आदमी के। चाहो चाची, भैया, बाबू, अरे बोहनी बट्टा करावा कुछ। तो बा नाई हो, का लगता? का हो बाबू, आवा भाई, देखा कुछ धंधा पानी करावा। कहो भैया, का का ले? चापा मत फूट जाए, तो वो था कब से। तो बताओ कितने देबे? 5 रुपया पैकेट होई। ई? 2 रुपया होई पैकेट। और कुछ ना ले है? बा, टनाटन बा, कुरकुरे बा, नींबू मस्ती हउए और करियवा चूरन हौ। अच्छा। टनाटन बा, नींबू मस्ती बा, का चाहे? अच्छा, ई मग्गवा कितने के लेबे? ये जाना पहचाना देखात बाटे मग्गवा। अरे चच्चा, हम अपने घरे से लेके आवत हई। इतने ससुर अबे मस्त उड़ा के लेके आवत है, निकाले है का तो नहीं? भोसड़िया वाले गाँव में आई जात त चोरावे शुरू कर देही। भाग भोसड़िया। पटाई दे ससुर का ना। परेशान करथन गाँव में, अगर हिल जा धंधा पानी ना होत त उल्टा बेरी ससुर लोगे परेशान करथन। ले न दे ससुर लोगे, यही मारा यह गाँव में आइत ना, आज कैसे हमार मूड बना, हम चला आए हैं गाँव में। सारे गाँव के उजड़ ढन एकदम से, धंधा पानी करे में पल्ले करे हैं। होय रद्दी, टीना, बोतल, कॉपी, किताब बेचा। ए कबाड़ी वाले। का भैया? यार, ए हरिया आवा, कहाँ उहाँ बा? भैया बोलावत है तो धंधा पानी भा ना, आवा चली देखी, धंधा पानी। अरे आवा बा यार, बहुत कबाड़ बा, आवा। का लेहे है इको? भैया, लेडीज सामान, ओको पोको भल भला। लेडीज सामान? हाँ भैया। कहाँ ओठलाली के कुली कहाँ रखे बा भा लेडीज सामान का? ऊ सामान नाई बा, ई भैया ना, ई अमेरिकन सामान है, लेडीज के खातिर चाउमीन, इंग्लिश में बोलते हैं ओके। चाउमीन? हाँ, हिंदी जो ओके बोलते, हाँ। वो नूडल्स जौन लपेटा रहत का? हाँ, वही है भैया। लिखा है यार, ओको पोको भल भला, लेडीज सामान। अच्छा, अच्छा। हाँ। ये अंग्रेजी वाला कहाँ ओको पोको से? अरे भैया, अब हमें जौन बताए है ना, वही बेचत है लेके। का मोटा का रेट लेत लोहा? बा भैया, रेट तो गिर गई है सरवा, कवा लेहे रहे, अगली साल तौलाए रहे एक ट्रक ला माल सरवा, हम सोचे बेचब। अब 5 ठे रुपये हमार ना दे है। अरे भैया, वो तो हम डूब गए उस समय। तब डूब गया था, हमसे लग गया रहे। धंधा छोड़ दे रहे, बहुत दिनों बाद फिर लगाए है पूंजी, हमके चली रही रोजी रोटी चलाई। तो 5 ठे रुपया न देबे? अरे भैया, अब टूट गया है जाना। चला फिर अब धंधा पानी हो ही जाए। चला फिर। ठीक हो भैया, हमार सामान बा यार, ले लेता है। कुछ हो अबार खबार? हाँ, है ये बाल्टी बा, ओथा बा, टीना पीटा कुल टूटा बा, ले ले। दई ना भाव भैया, चला ले ली। आवा। भैया देखा धंधा हो ना, हाँ, ये बा, तौल ला। हमें लगत 5 किलो कसलवा हो। का कह जाए भैया, देखा धंधा हो भैया, एकदम हम धंधा में टूट गए भाई। यही तो मारा। पहले अपन टेनी चेक कराओ भाई, कबाड़ी सुनी तो बहुत तेज टेनी। अरे, पूरा था, ऐसे ही करी तो कई घरे हम ना भैया, चेक देखत था टेनी कहाँ मारते भैया, देख ले। अरे भैया, हम सब रोज, ठीक बा, ठीक। रोज धंधा करे वाला आदमी। यार, सरो, है जो खा जाए। देखा, रखा, देखा कितना होता। ई कहाँ उमन आए? नहीं आए तो के छेद छाद के बान्हा कैसो भैया ना, तब नहीं कैसे तौलाए तोहार। कूद काट न लेबे? दई नावा कुतई काट तब काट निकलवाई दे झूठे। ले ले। अब तोहार तरजुइया हमें लगा बढ़वा ले है, एकरे मारे। ना है, 25-30 रुपया देब, ले ले। 2 किलो कम घमेला हो, कहा तोरे कपारे मारी है, तोहार कपार। अरे भाई, तू फोड़ देबा, अरे बाप रे बाप, कहाँ से मिल जाता है, कहिए नहीं राजू। दे दे, 200 ले है। नहीं भाई, हम रुका अंदाज बतावत ही, हम रोज हमारी यही धंधा हो। नाही, 2 किलो ना भैया, होए 3 पाव हो। भाई, 3 पाव हो। हाँ। 1 किलो हो यार। अरे भैया, आपको तराजू कांटा ना लगाए, अंदाज बतावत है, आंकड़ा बतावत है। ठीक है, 3 पाव है, कुल मिला ले, 1.5 किलो होए, मिला ले, 1.5 किलो पैसा दे दी। ठीक हो, 1.5 किलो देते भैया, जाना है, 2 पैसा ना बचे भैया। कुल अपन रहा दे, हम उठा ले भैया, चला, ठीक है, मेहरबानी मत करे। नाही डाल देत है, तनी हमार जल्दी बा। तो कुल कै रुपये देबा? अरे, 25 ठे कहे रहे, 35 ठे एकर, 5 रुपया एकर, 15 रुपया ले ले, कुल 60 रुपया होता है। चलो, 60 रुपया हो गया। ठीक है, हाँ। दे दे। भाई, पैसो आधा चली हम हो। रुका रहा भैया, बहुत दुआरे गए, कतनो बोहनी बट्टा ना आई भाई। ला भैया, जाना। ला। चलो, ठीक है। बाना, हाँ। चलिए, अब देखिए दूसरा दुआर कुछ जाना। चलो, ठीक हो भैया। हाँ। ठीक हो, तो आप अगवा यार, इतना चोर रहन सारे, हमार निकाल लेहन समनिये राजू। अरे, सारे दो तीन ठे लड़कियाँ बड़ा उठा हुई है एकदम। चलते भैया, जाना। चलो, ठीक है। हाँ, फिर आई अगले चक्कर चलो, हफ्ता में। ठीक। हाँ, चलते। इना रास्ता ऐसे है भैया, चला जाओ। हाँ भैया, यहीं चला जाबा यार। ठीक। अगवा गाँव बा पूरा। ठीक, ठीक भैया। खूब मिली। चली देखी भाई दुआर दूसर, अब जना जा, दो चार पैसा का आगम होइ गया हो। हाँ, धंधा पानी होइ गया हो, रास्ता पड़ा। कुछ तो मेहनत सफल भय।